आइए आइए, युवक और युवतियाँ, समझदार और चूतिया, आप सभी के लिए ये लेकर आए हैं छोटू बिजनेस वाला, 500 रुपये में। आइए आइए। अब हो भैया। हाँ, तनो ना जरूरी रख ला, हम ठोक दो, दूसरे खोपड़ी फोड़ दियो। लाओ भैया, बिजनेसवा दियो, बिजनेसवा दियो। अरे तो कहूँ बिजनेसवा फरत है, पहले 500 रुपया प्लांटी भरे में, बस तुरंते बिजनेस लियो खट से। ए साहब। रुपया 500 निकालो, अरे साहब, आप ना करो बिजनेस आए। हाँ, लाओ। यही एक 500 के नोट रहा, मेहरुआ सब्जी लावे के देहेस रहा है। बस लियो, रसीद निकरी, रसीद निकरी, तुमका चलो बिजनेस दे पहले। यो तुम अपन प्रोडक्ट पकड़ो, प्रोडक्ट। ई का है तो कुदार है। अरे यही प्रोडक्ट हो, चलो तुमका प्लांट बता दी, तुम्हारी जिंदगी समझ में आऊ। जुटो इमे, जुटो। ई का है? अरे जुटो इमे, जैसे मजदूर लोग गोड़त हैं, वैसे इमे गोड़ो। यार, ई कौनो बिजनेस तो है ना, ई तो मजदूरी भाई। अरे बिजनेस है, वो तुम्हारी जिंदगी संवर जी, काल का तुमका 5-6 हजार रुपया महीना मिले लगी हो, तुम्हें गोड़ो तो तुम। इसे गोड़त गोड़त तुम ना करोड़पति हो जी हो। करोड़पति? करोड़पति, रोडपति से करोड़पति तुम गोड़े रहो बस। भैया, काहे अरे, गोड़े नहीं? गोड़ी थे भैया, तुम तो बता रहा है कि 1000-2000 मिली यार, इमा मजूरी में तो 200-250-300 मिलत है। अरे, मार्केटिंग वाली मजूरी है, मार्केटिंग वाली। तुम करी हो तो दूसरे को बुला लेके हो, दूसरे तीसरे को बुला लेके, यही कहान मार्केटिंग बिजनेस। अब बताओ, कौन काम करे, गोड़ तो गवा। अब गोड़ गवा तो 500 रुपया दियो तो आगे बिजनेस बताई थी। ये कौन बिजनेस है? अब आगे 500 रुपया दियो बताइए बिजनेस, 500 रुपया दे रहा हो, बता दी। आगे तुम चल के सिल्वर गोल्ड पा जी हो तुम। अरे लियो, लियो फिर। हाँ, फिर लाओ। बिजनेस बताओ। बस 2 मिनट रुको, आई थे। बस गोड़े का गोड़ा, बस 2 मिनट रुको, आई थे। थोड़ा भैया जल्दी आयो। बाबा आ रही, तुम गोड़े रहो। हेलो, हाँ भैया, हाँ तुम बस जल्दी से ट्रैक्टर लेके चले आओ, बस जल्दी धान लगा दियो। हाँ, हाँ, मजूर लगा है यार, नहीं का फंसा नहीं, भाग जी, तुम जल्दी लो, बस कंधई करी, बस उमन लगा दे। हाँ, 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 लेकिन जल्दी आओ। अरे उनका छोड़ो यार, तुम आओ, हमारा करो, उन्हें फंसाए मजूर भाग जाए यार। आओ जल्दी चलो, आओ। हाँ, आओ। हमारो बिजनेस चल गा, अब क्यों घंटा ना जाए तेल लगावे, इन्हें बहन ज्ञान पे ले हैं। यू का करत है बे? बिजनेस करित है। बिजनेस? गोड़त काहे हस? गोड़त काहे हस? बिजनेस है। का पता वो बिजनेस चालू कर लीन है। की के चक्कर में पड़ गए हो? 1000 दिया है, 1000। 1000? तुका का पता है बिजनेस के ताई 1000 रुपया लगावा है। तुका तो बताइस रे? अरे गए जाओ बे, ये पूछ लियो। करो, हमका अपन काम करे दियो। क्या नीक नीक लड़के काम पर लाग रहे हैं, नहीं के तिरके आया आवत बिगाड़े। नीक नीक बिजनेस लाग का आया है, बतावत है कि को बताइस बिजनेस। नीक नीक बढ़िया काम मिला है, एक गांव के आदमी आए बिगाड़त हैं। गवा तो गवा 1000, लेकिन हमका बिजनेस तो मिल गा। इसे 10-20 हजार कमाइबे। गांव भर में लूटे आए हो कि डकैती करे आए हो? लोन कराए लो, लोन। बिना आधार कार्ड के लोन कराए लो। 5 लाख रुपया, चाहे 15 लाख रुपया, चाहे 20 लाख रुपया, चाहे जब दिहो। भैया, लोन करत हो का? हाँ, करी थे। कौन बैंक में? चाहे जौन बैंक में कराऊ। हमारो कह दियो। हाँ, तो जाओ कागज पत्र लेके आओ। या कौन कागज लागत है? जाओ खेते उते कागज उठा लो। अरे बता दियो भैया, कौन कागज लागत? आधार card, pan card, Flipkart, pencil card, Facebook card, YouTube card, Instagram card, जितने कार्ड हो सब उठा लो, जाओ। तुरंते हो जाई, ले आओ। कितना चाहिए वैसे? 5 लाख। 5 लाख तो भाई मिनटों में हो जाई यार, तुम निकालो। 5 लाख के जुगाड़ है। ये भैया, Facebook card, ATM card, सेटीएम card, Instagram card, YouTube card, लियो या समूल्य कार्ड है भैया, लियो या जौन लियो। यार, यहाँ आधार कार्ड तो दिखात नहीं है। यू बताओ, आधार कार्ड कहाँ है? अरे, ये लियो भैया, ये लियो आधार कार्ड। ये पकड़ो, तुमका बताई। आजे हो जाई। बस लियो, होइगा, तुरंत होइगा, लियो। बस सिर्फ तुम गारंटर के तौर पर हमका कोनो, मतलब, सामान दे दियो, जैसे घर के कागज होइगा, गाड़ी के कागज होइगा, प्रॉपर्टी कागज होइगा, अरे गाड़िए लाके दे दियो। बस रुको, आई थे। मैनेजर साहब, इमा काम चली? हैं, 5 लाख रुपए ना है, 2000 वाली से। जाओ, हम लोन नहीं करे, जाओ, जाओ तुम, हम लोन नहीं करे। अरे नहीं मैनेजर साहब, अब मैनेजर साहब, अब इमा हो जाए। हाँ, हाँ, हो जाए, हो जाए। तुम बस जाओ, 10 मिनट कहीं इधर बैठो बस, हो जाए। अच्छा, ठीक है। 5 लाख रुपया। अरे ददई रे, आज हम 5 लाख पाए जइबे। गड़िया तो यार मस्त है, बस फोन मिलाई, नौता बाटे कहीं। हेलो, हाँ, वो ले जाओ गाड़ी, या तुमका नौता बाटे कहीं देर हो रहा है, गाड़ी मंगवा दी। ई सब गाड़ी ना, अपाची, अपाची, हाँ, जल्दी आओ तुम, आ जाओ, यहीं मिलो, यहाँ बंधवा मिलो, बंधवा। हाँ, बस आओ तुम। चलो, अब चलिए यार, अरे, चलिए, निकाल लिया। कहो भाई, गए नहीं तुम यार? अबहीं नहीं, पैसा, पैसा। अरे तुम यहाँ जा, पैसवा आज ही डाकिया आई तुम्हें घरे 4 महीना के बाद लेके, 4 महीना के बाद डाकिया आ जाई। अच्छा। हाँ, हाँ। डाकिया लेके आई? हाँ, डाकिया लाई। वही भैया लाई है डाकिया? नहीं। ठीक है। साहब, साहब, चबिया लाग है हुआँ। हाँ, हाँ, जानी, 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 तुम जाओ। बाप, चलो भैया, चली लेते हैं। ओ लोन वाले भैया, ओ लोन वाले भैया, कहाँ बिल मा घुस गयो? जौन मोटरसाइकिलिया रही, वहू लेके चले गयो। अरे लोन वाले भैया, चूतिया बना के चले गयो। हम बताओ, लोन ना दे वाले है गिन यार, ई मेर के कह गयो। बिजनेस वाले भैया, ओ बिजनेस वाले भैया, हमार 1000 रुपयो लेके चले गयो, कहाँ गयो? मिल जाए इनका तो बोना बना दी हम मार मार के। कहाँ गयो भैया, बिजनेस वाले भैया? कहाँ गयो बिजनेस वाले भैया? कहाँ रहो? आज बिजनेस वाला आज 4 महीना होइगा, 4 दिन का कह के गवा रहा, 4 महीना होइगा नहीं दिखाए पड़ा है। कहे तो रहे आज बहुत बड़े लड़ाऊ बन गिन, बहुत पैसा कमा लेन, 10,000 कमा ले हैं, 10,000। तुम काहे इतना चौवान जात हो? का बताई भैया, मैं गड़िया लइगा, पैन कार्ड, आधार कार्ड, पासबुक सब लइगा, का बताई हम। तो फिर काहे इतना चिल्ला, तुम्हारो गड़िया फाट है हमारो। लोन निकलवा लिया, लोन, आधार कार्ड से लोन, वोटर कार्ड से लोन, पैन कार्ड से लोन। मिल गया लोन के बुआ। लोन के बुआ, कहाँ जात हो? अब कहाँ जाई थे, लोन देई थे। 5 लाख रुपया? हमार 1000 रुपया। कस 1000 रुपया, कस 5 लाख? Loan, loan, loan. Chauhan भैया, गन्ना में पानी नहीं लगावा भैया, यूरिया नहीं डारा भैया, सब खेती बर्बाद हो गई भैया। चौहान भैया। अब याद आवा? अब याद आवा? अरे भैया, का करी, सब पेटे के ताई करी थे भैया। गाड़ी हमरे घरे ना है ना, गाड़ी वाड़ी ना है ना। का होइ गए गाड़ी? अरे सब यार, सब गए, अब ना, ना, कुछ ना है ना। 1000 रुपया का होइगा? अरे यहाँ यार, काल के भरोसा ना, ना, 1 रुपया के भरोसा ना, ना, 10,000 के भरोसा ना, तो हर 1000 रुपया कहाँ का? गाड़ी? हाँ, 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 बंद कर, बंद कर। कितने आदमी थे? अकेले भैया, अकेले, अकेले। 1 रुपया दे भैया, सबके। 420 काहे की है बे? अरे 420 नहीं केन भैया, याद है इनके 1000 है, तो हाँ, दुई गाड़ी 5 लाख है, सब दिए, तुम टेंशन ना लियो। तब काहे क मरे जात हो? काहे के 420 साला की हो? पकड़ के टेवस मारा रे भाई, कटाई के कैसे? अरे नहीं, नहीं, मर जाए, पैसा मर जाए, पैसा मर जाए। एक ठी फोन लाओ, फोन। तुम्हरे लगे नहीं है। हम कहाँ फोन ओन रखी थे, बिजनेसमैन आदमी, बिजनेसमैन नहीं फोन ओन लो। हाँ, बताओ नंबर। 8930173566। उठ गा, उठ गा, लियो। अरे कैसे हथवा खोलियो, कैसे न उठ गा, उठ गा? खोल नहीं वैसे। हाँ, खोलित, खोलित, खोलित। हाँ, हेलो। हाँ, हम कहा कि हियाँ दुइ जने के पैसा देक रहा, वही गाड़ी वाले के। हाँ, उन्हीं का देक है। हाँ, आओ फिर दे, दे, दे। हाँ, हाँ, आओ फिर। भागी वागी तो ना? कहाँ भाग के जइहें हमरे अड्डा से? हाँ, आओ फिर दे दे पैसा। हाँ। अबे भाग को, भाग को। अबे मोबाइलिया तो दे दे। अबे मोबाइलिया तो दे दे। बर्बाद कइगा भैया, बर्बाद कइगा, रिया का कइगा। हाय गाइस, मेरी एक न्यू वीडियो आ रही है। नटवर लाल 420। उसे देखिए, लाइक कीजिए और बेल आइकन की घंटी जरूर दबा दें। सब्सक्राइब करें, लाइक करें और शेयर करना ना भूलें। जय। घरवा में घटत घटना बा।